दखिनहा, कहाँ निकर परिउ? हम तो जानी देखाई ना परबो, कहाँ रही इतना दिन तक? बहुत दिन होइ गए, मिलिउ नाई, कौनो बात बतकही नाई हुआ। का बताई जिज्जी, जानत हू घरे जब दू ठो भैंस गोरू रहत हन, वही कुल मा नाई छुट्टी मिलत। टाइम नाई मिलत, दिन भर हम परेशान रहित है। एक तो ई दई जौन बाटे, चार रोज से ठाने बाटे, रिमझिम रिमझिम यहाँ जब सबके धान गेहूँ कुल तैयार होइ गए, तो इनका बरसात शुरू किहे है। जब पानी का काल रहा तब पनिया नहीं बरसत रहे, अब जान लो ई मा चौवा चांगर के बहुत दिक्कत बाटे, बहुत सांसत होइ जात है। अरे हाँ दखिनहा, तू तो सही कहत हो। इहे हमहू सोचत रहन, ई बरखा के नाता कहूँ निकर नाई मिलत हमरो घास भूसा काटे के। गाय वहीं खड़ी पगुरात ही, चबर चबर करे ही, बेचारी उखानो ही। देव दहिजरक पूत जीव आदित करे बाय। बरखा लगाए है, जब बरखवा लगावे के रहा तो नाई लगाए, अब बरखा लगाए है दहिजरक पूत। इनके पुरखन के दाई नरक कई दिया है एकदम, कचाहिन करे हैं। सही कहत ही जिज्जी, यहाँ सुनाई पड़त रहा कि 10 तारीख तक बरसिहे, आज दसो बीत गए, अब कहत हैं कि 12 तारीख तक बारिश होई। अब देखो 12 तक कौन हाल करत है। अब यही में जानती लड़कन के पेपरो बाटे, और बड़ा दूर दूर तक लड़कन के पेपरवा भेज देहे बाटे। अरे कुल बहुत दूरे दूरे बाटन, का बताई, कुछ समझ में नहीं आवत है कैसे जइहें पेपर वेपर दिए। का करी बहिनी, हमरो लड़कवन के पेपरवा है, बलरामपुर चला गवा है और बाढ़ आ गया एकदम, कौन मेर जइहें दिए। और जौन हमरे झुंड भर गइया ही, ओकरे खरती का करी? अई बनवरिया दहिजरक पूत, ई कुछ सुनते ना है कि कहूँ घास भूसा काट लाई। खाली झुंड भर गइया के पाले के जानत है और बेच के पैसवा लिए के जानत है, और हम्मे तो कुछ देते नहीं कि दे दें। का करी, गइया बेच के कुल पैसवा धई लेत है, और जब हम्मे काम लागत है तो हैं हैं कराई परत है। निकरत तो है नहीं कि जेबे में से निकाल के चार पैसा दे दी। का बताई जिज्जी, हमरो घर तो इहे हाल बाटे। हमरे तो और दूरे दूरे सेंटरवा कुल लड़कवन के चला गए बा, कोनो कुशीनगर गए बा, कोनो कहूँ गए बाटे, बहुत दूरे कुल के चला गए बाटे। और दू ठो चौवा चांगर बाटे, यही में दिन भर अंते छटपटाए परत है। अरे हमार बहिनी, का बताई, एकदम नरक करे रहत है ई बनवरिया, ई एकदम जीव के काल करे रहत है हमेशा। और जितना दूध उध के पैसा निकरत है, और कुल अपने ले लियत है, ठूस के अपने धरे रहत है, हम्मे ना देते कि दे दी चार पैसा, कोनो काम लागत है। जनतिउ नहीं मेहरारून का इतना खर्चा बढ़ा रहत है कि का बताई। घरौ खर्चा देखो, बहरौ देखो, अपना शौक सिंगार देखो, लड़के बच्चा देखो। का करबू जिज्जी, सबके घर के यह हाल बा। लेकिन जान लियो कि ठीक है बाटे, कम से कम दिन भर ही लाग बाज रहो, दिन बीत जात है, नहीं तो इनके घरे उनके घरे ये कुल छुछुआए रहत रहा, जाओ इनके चुगली उनके चुगली, ये कुल बतुआओ, कम से कम अब यही में लाग बाज रहो, सही रहत है। अरे बहिनी, तोहरा एक ठो कमी रहा, आई गई तू, आई गई। सावन के झूलों ने मैं परदेसी घर वापस आया। अरे हे जिज्जी, ये बताओ तनिका, केउ आए बा तोरे घर, कोनो मेहरारू? आज बनवारी भैया देखने बजरिया में चाट फुल्की खवावत रहे। वह हमहू गए रहन लड़कन के कापी किताब लिए ना, तो वहीं देखे रहे। लेकिन हम बोले नाहीं हमसे बनवारी भैया, हमें लगे थे देख नाहीं पाए होइहैं, हमें नहीं तो बुलाए होते तुरंत। ए बहिनी, अब तो हमार काम होइए, अब हम जाए बे चुगली लगाए चल दिहन। अब तो आज बनवारी भैया खैर नहीं रही। अरे दखिनहा, ई का हो ललकी कह के चली गए? कुछ समझ में नहीं आवत हमरे। और हमरे जीते जी कौन मेहरारू ले आए? केका चाट फुल्की खवावत है दहिजरा पुतऊ? अरे दादा, हम सौतिन के साथे ना रह पइबे। और हम तो घर में कतई ना आवे देबे। आवे दियो आज, आज आवे दियो। इनके आज खैरियत नाई। आज ये घर में घुस जइहैं तब्बे कहो। अरे मोटकी, देख हम तोका सरप्राइज दी तो सथवा केका ला ही। देख, कितनी नीक मेहरारू है। अरे, ई तो अनारकलिया हुए। और जाओ दादा, ललकी चुंगलहिया काव काव कह के गई। मने ये सोकरे नाई जान परा कि हमार बहिनिया हुए। अरे जुग जमाना के हिसाब से हम सोचा तनी अपने सढ़ुआइन के घुमाई दी। का करी, चाट फुल्की खवावत रहे तो वहीं कहूँ तोहार एक ठो जौन सहेलिया आवत ही, वह देखे रही। तो हमें तुरंते शक होइ गया कि घरा जाए के बताई जरूर, ऐसे पहले हम सही सलामत घरा पहुँची नहीं तो मोटकी छप्पर छान बड़ेरी कर डारी। यह वजह से हम सामने जल्दी आइ गए। का करी? अरे हमरे बनवारी पे भरोसा है ना कि ऐसन कुछ नाहीं करिहैं। हमरे जियत केहू के ना लेके अइहैं, हमने इतना महाइत है कि नाहीं। का करी मोटकी, गइयन के कुल पैसवा जौन है दुधवा उधवा बेच के बड़ा रुपया होइ गया रहा, तो हम सोचन कुछ चली जाई बाहर घूम में आई, तो मिल गई तोहरे बहिनी हुई, तो तनी सोचन कि कुछ खर्चा उर्चा कर दी, तनी कुछ इनके उनके में पैसा लगाइ दी। अब तोका तो देहन नहीं कुछ, लेकिन तोहरे बहिनी के पिछवा कुछ खर्च कर दी। जा बड़कनू, तू जौन बात करत हो, मने तुहे नहीं चाही कि मोटका जिज्जी दे देई, उन्हें कुछ पैसा कौड़ी दे रहा कर, आखिर रही तो तोहरे ही कामे लागी, जब नहीं कबो रही लगे, दे दिए चाही उन्हों का कुछ धरे उठाए रहे। और तनका जिज्जी खुश रहिहैं, यही दुनिया जांगर करत ही भैंसी गोरू मा, हिम परेशान रहती बेचारो दिन भर, देखते हो कितना मेहनत करे के पड़त है। अरे नाही देख नाही, तुहे नाही पता है, मोटका अपने कुछ कमी नाही होए दीत, हर सामान भरपूर रखे रहित। अब मोटका का आदत है भाई, अब वो का कैसे सुधार करिहैं, कितनो डांटो बोलो लेकिन इनके कौनो बदलाव ना आई, ये वैसे के वैसे रहिहैं। और मेहरारू के जनते हो परपंच करे वाली आदत होत है, चाहे 100 पावे, चाहे 200 पावे, चाहे एको न पावे, वो कहिहैं जरूर। बहुत देते हो, वो तो हमें पता है ना, अब केहू दूसरे थोड़ी ना पता रही वो। का करी मोटका, सढ़ुआइन के एकदम गुलगुला बनाए के भेजो, जौन दूध दही जमाए हो, अपने बूढ़ा से कह के लेके आए हैं, एकदम बेहतरीन रूप से इन्हें मोटवा के भेजो, जौने जाए गाँव में तो इन्हें कुछ चीन्ह न पावे कि गए रही अपने मोटका के, मोटका मोटके खानी बनाए के भेजी। चलो अनारकली, चलो अंदर में, चलो कुछ खाओ पियो। और अनारकली, और सब घरा बढ़िया बा? सब ठीक ठाक है गाँव परिवार? हाँ दीदी, हाँ, सब ठीक ठाक बाटे। हम बहुत थक गए दीदी, जीजा हमें बहुत खवाइन पियाइन है और हम थक गए बाटे ना, हम खाली सोइब, आराम करब थोड़े के। अच्छा मोटका, हमहू थक गए ही, बिस्तर उस्तर लगाओ, तनी आराम करी और सढ़ुआइन के ले जाओ, कुछ दाना पानी करो। ठीक है, चलो आके आराम करो। अच्छा ठीक है भैया बहनी, तोहर लोग आराध्या चैनल देखे ना भुलायो, सब्सक्राइब कियो। हमहू चलित बा अपने घरे, बहुत देर हो गया है। देखो भैया वीडियो लाइक कियो, शेयर कियो, सब्सक्राइब कियो, आराध्या चैनल देखे ना भुलायो सब।